श्यामकली, रुको, रुको, रुको। हाँ, रुक गए, चलो। अरे, बहुत बड़ा स्थान आइ गए, बहुत अच्छा स्थान बा। चलो श्यामकली, माल निकालो तो। हाँ, सही करो। श्यामकली, चाबी लो और माल निकालो। चलो ठीक है, निकालते हैं। दिखाई नहीं दे रहा श्यामकली। सही से उतरो। और तो बहुत गजब का भाई, बहुत मौसम है। बहुत अच्छा है। हाँ, सही कह रहे हैं। बहुत अच्छा हवा चल रहा है। चलो ठीक है, जो है थोड़ा आराम वगैरह करते हैं हम लोग। आओ रामकली, जो है बैठते हैं और थोड़ा ऐशो आराम करते हैं, फिर उसके बाद देखते हैं कोई गली। हाँ, हाँ, ये तो अच्छी जगह है ना? हाँ, बहुत मस्त जगह है, लोकेशन बहुत अच्छा है यहाँ का। सही कह रही हो। अरे, मेरी टोपी क्या हो गई? देखो, नीचे चली गई। हाँ, यहाँ गिर गई। हाँ, चलो लगाते हैं हम लोग। चलो निकालो। एक पैक तुम लगाओ। चलो निकालो सब। चाकू निकाले, हाँ? रामकली, हाँ। पैक बनाओ। तुम पैक बनाओ, हम फल काटते हैं, हाँ? ठीक है, ये लो, अपना गिलास पकड़ो। हाँ, लाओ। चलो, हम काट रहे हैं। जो है, फल काटो। हाँ। देखो, हम काट के रख दे रहे हैं। हाँ। श्यामकली। Cheers, Ramkali, cheers. Cheers, Shyamkali. Cheers. अरे, बहुत कड़ुआ है भाई। श्यामकली, अरे मजा आ गया। रामकली, अब क्या श्यामकली? बहुत हो गया, सिगरेट निकालो। लो यार, लो। श्यामकली, लो माचिस, लगाओ सिगरेट। चलो रामकली। रामकली। हाँ, श्यामकली। अभी जो है धनपति राय के यहाँ भी चलना है हम लोगों को। हाँ, हाँ, हाँ। झोली तो खाली है। चलो, झोली खाली है। चलना है, सही कह रही हूँ। जल्दी जो है, चलो धनपति राय के पास। ठीक है। चलो, चलते हैं। चलो, चलो, झोली तो खाली है भाई। चलो, ठीक है, जल्दी चलो। श्यामकली। हाँ, बोलो। किस रास्ते से चला जाए? चलो, हम लोग जो है जंगल के रास्ते से चलते हैं, ताकि हम लोगों को कोई देख ना पाए। हाँ, चलो, ठीक है। चलो। रुको रामकली, रुको। हाँ श्यामकली, बताओ। आज जो है धनपति राय का एकदम पूरा ले लेना है। अरे, क्या ले लोगी? अरे, उसका पूरा माल ले लेना है, पूरा धन दौलत जो है उसको ले लेना है। हम तो दूसर कुछ सोच ली। अरे यार रामकली, तुम कुछ ज्यादा सोचने लगती हो। एक मिनट रुको। हाँ, बताओ। तुमको जो है उसके ऊपर अपना पूरा जाल बिछा देना है। हम तो जाल लउबे नाहीं किहे हैं। अरे, वो जाल नहीं, तुमको उसका अपने मोहब्बत के जाल में फंसाना है। अच्छा, और तो ये कहा ना। कमरे में टहल टहल के उसका जो है पूरा जो कुछ रखा है धन दौलत, वो सब देखूंगी कि कहाँ क्या रखा है, कहाँ क्या नहीं रखा है। चलो ठीक है, तो धनपत राय घर आ गया, दरवाजा तो बंद है। अरे, खोलोगी तभी तो खुलेगा। हाँ, हाँ, खोल रहे हैं। अरे यार, ये क्या कर दिया तूने मुझे? अरे, जब बगल में खड़ी हो तो क्या करें? उठो। लगता है। श्यामकली, हाँ। या देखो, सो रहा है जैसे। अरे, अरे, तो देख क्या रही हो? अपनी मोहब्बत का जाल फेंक दो उसके ऊपर। अच्छा। तुमसे तो ऐसे वो ढक जाएगा। धनपत राय सेठ। अरे सेठ, हम तो आपका नाम बहुत सुना है। अरे क्यों डरते हो सेठ? अरे दूर बैठा। अरे धनपत सेठ, तू हमें अरे यार, अरे यार, छुआ ना यार। अरे तू हमें नहीं पहचान रहे हो? ठीक है, तुम धनपत राय से थोड़ा अरे यार, बातचीत करो। काकी दूर बैठा, दूर। अरे हम तो तुमको अयोध्या में देखे थे, दान कर रहे थे आप। हम अयोध्या कहूँ ना। अरे यार, हटा यार। अरे तू, हाँ सेठ, हमें नहीं पहचान रहे हो? हम जान तो इतना। हटा यार, छुआ ना यार। अरे। तोहरे छुए काजनी काहे ना? करंट जैसा लागत बा हमरे। अरे सेठ, तुहैं तो हम बजरिया में देखे रहेन। अरे नहीं यार। छुआ वाला भाई, छुआ ना। अरे सेठ, क्यों डर रहे हो भाई? अरे सेठ, सही से बैठो ना। अरे सेठ, तू हमें नहीं पहचान रहे हो यार? हम तुमका ना जाने। नहीं पहचान रहे हो? नहीं। अरे नहीं पहचान रहे हो हम लोग। का थी छुआ ना? ए भाई, ए, लंग ना। अरे श्यामकली, ये तो बैग दे नहीं रहा है। कैसे नहीं देगा साला? मजाक ना करा। अरे लगता है इसी में सारा माल रखा है। रामकली और श्यामकली से होशियारी, ये कभी नहीं हो सकता है। चलो रामकली। चलो श्यामकली, चलो इसी जंगल के रास्ते से। श्यामकली, उस दिन तो धनपत राय को लूटा था, बहुत माल मिला था। आज तो लग रहा है पूरा दिन खाली चला जाएगा। अरे रामकली, श्यामकली के होते हुए तुम्हें टेंशन लेने की कोई जरूरत नहीं है, अभी तो पूरा दिन बाकी है। सही है। अरे छोड़ दे गोरिया लाली पाउडर, आइल बा महंगाई सजनिया रे, हम केतना कमाई सजनिया रे, हम केतना कमाई। अरे रामकली, लगता है मुर्गा फंस गया। अरे रामकली, क्या मुर्गा श्यामकली? मिल गया है, चलो उसको हलाल करते हैं। अरे चाकू तो लाए नहीं। अरे चाकू से नहीं, दिमाग से हलाल करना है। चलो। चलो। हाँ यार, भले मिल गया। अरे यार, जो कमा के आते हैं, उनसे मिलना ही हमारा काम है। अरे यार, लागत बा कुछ खाए ताई धरे यार। हट बदतमीज, पीछे हटो। अरे यार, जब खाए ताई ना धरे है, अमलियो लाग रही, तो का भाई बीड़ी माचिस धरे है? क्या बदतमीज, श्यामकली, इसको उड़ा दो। ओए बुड्ढे, अपनी नजर पे काबू रख, वरना ना तेरे को उड़ा दूंगी मैं। अरे, तो लागत बा डाकुइया हुए। अरे यार, हाँ, इसका सर इतना निकालो दिन के बाद जल्दी से। कमाई के लौटो रहे, ये तो गजब होइ गया। साला पेशाब कर दिया। अरे, चाहे पेशाब कर दिया, चाहे नहीं, इसको लूटो, लूटो। छी। चलो यार। अरे राम हो, अरे राम हो, अरे राम हो, ये सब हमरो गजब लूट लिहिन। अब घरा जाब तक मार मेहरुओ का कहे, का बताई, एको कुछ समझ में ना आवत बा। हे भैया, डर के मारा मूती मारन। और हम्मे लागत वहन कत्ता बत्ता छाती रही, हम्मे लागत मेहरारू रही। अरे हम्मे मेहरारू लूट लीन हो। अरे राम हो, अब काव करी, अब काव करी, चल ठीक अब। सुनो झन झन की आवाज,